तेज मैदान लाग गा। खत्म हो गया, यार, खराब है। रुको हो। का हो मास्टर जी, कहाँ जात हो? कहाँ जात हो? अरे, हम तो कहीं मैदान निपटे जात रहे हैं। अरे, तो मैदान निपटे बाहर जात हो? अरे, तब का अंदर मैदान निपटा जात है? हाँ, हाँ, और का, शौचालय नहीं बना है तुम्हारे घर में? शौचालय बना काहे नहीं है? तो उसमें क्यों नहीं जाते हैं? नाहीं मजा आवत है। अरे, मजा लेने वहाँ बाहर ठंडी में जा रहे हैं, मजा लेने। बाहर नीक लागत है, घर मा मैदान हमें निपटब नाहीं नीक लागत है। अरे, लेकिन तो जो है, बाहर जाना बुरी बात है यार, ये समझो, अपने बच्चों को समझाओ कम से कम। अच्छा, अच्छा। हैं? तो यार, तू पढ़ावे ना आयो रहा कलिहा? अरे, पढ़ाने नहीं आए थे, पहले ये बताओ, ये डिब्बा लेकर के बाहर मत जाया करो। निपट आई तब आई, तब बतवावा जाई तो कायदे से, नहीं तो नहीं, नहीं, बाहर नहीं जाएंगे, अरे, रुकिए। आइत है, आइत है मास्टर रुको साहब। पहले हियाँ आओ, हियाँ आओ। बताइन देव अब। कहाँ जात हो? अब कहाँ जाइत है? मैदान निपटे जाइत है। तो मैदान बाहर मत जाया करो निपटने, मैं यही बता रहा हूँ सबको। अच्छा। अपने बच्चों को भी समझाओ। हाँ। बाहर मत भेजो। तो मैदान कहाँ निपटे जाई, बाहर ना जाई तो बताओ। घर घर में शौचालय बना है। देखो, बाहर नाहीं, वो अंदर नाहीं मजा आवत है। पहले देखो, अबही वो बाप दादा सब पहले के सब पूरा खेतन पातन मा मैदान निपटत रहे। हाँ। और काका हमरे 2 किलोमीटर दूर जात हैं, चंदिया में मैदान निपटत हैं। अब इनका सबका हम देखी थे बाहर निपटत हैं, वैसे वे कहा कि लड़कवा घरे में हगत है। लेकिन बाप दादा पहले कहाँ रहते थे? पहले कहाँ, घर में रहत रहे, और कहाँ रहत? घर में रहते थे, मतलब छप्पर रखा था, फूस घर बनाए हुए थे, उसमें रहते थे कि नहीं रहते थे? मास्टर साहब, छप्पर में रहत रहे। अब किस में रहते हो? पक्का में रहत हैं। पहले पानी किससे पीते थे वो लोग? कुआं से। और तुम कहाँ पीते हो? अब नल से पीत है। तब बताओ, उनकी तुलना क्यों कर रहे हो तुम? अरे तो का भा, कहूँगा अबहिन ज्यादा दिन भा है ये सब। लेकिन बाहर जाओगे, इतने लोग बताओ घूम रहे हैं। हाँ, ये तुमको शर्म नहीं लगती है? मास्टर साहब, मजा ना आवत है अंदर निपटत। अरे मजा यार, उसमें ये बताइए, कुछ लागत है। शौचालय में कोई मजा लेने जाता है? तब और का? कौन सा मजा वहाँ मिलता है? बाहर बढ़िया अपन खुला बयार, खुली एरिया। खुला हवा, लेकिन वो जो है वहाँ लैट्रिन कर दोगे तुम, उस पर मच्छी आके बैठेगी, वहाँ घर में जाएगी, वही मच्छियाँ खाने पर बैठ जाएंगी, वो बीमारी फैलता है उससे कि नहीं फैलता है? हाँ यार मास्टर साहब, तो सही बात है। तो? ये तो तू सही बात कहे। और घर घर में लैट्रिन बनवा दिया सरकार ने। हाँ। शौचालय सबके घर में बना है। हाँ, लैट्रिन। उसके बाद जो है हर ग्राम सभा में वो बन गया है, जो है सामुदायिक केंद्र बन गया है शौचालय। सामुदायिक केंद्र? हाँ, और क्या? ई का हुआ? मतलब तुम्हारे गांव में नहीं बना है? का चीज? शौचालय, शौचालय, शौचालय जानते हैं? हाँ, हाँ, जौने हग्गा जात है। हाँ, हाँ, वही, वही। अच्छा। तुम्हारे गांव में भी बन गया होगा। हाँ, गांव में बना है हमरे। तो वहाँ क्यों नहीं जाते हैं? अरे, अब हुआँ किया जाए, गाँव में मैदान ये 2 किलोमीटर, 3 किलोमीटर दूर जा सकते हो, उसमें नहीं जाओगे तुम। नहीं मजा आवत है। मजा नहीं मिलता है, बाहर जाने से कोई मजा नहीं है। अच्छा, मास्टर साहब, तई निपट आई तब तई नहीं, आपको जाने नहीं देंगे हम। अब अपने बच्चों को भी समझाइए, बाहर मत जाने दो। अरे, तब ये सैतिया का करी? ये सैतिया तो बोझवा कहूँ पटके के परी। ये समय जो है, ये सैतिया हम तो आए थे, घूम आई। आप ऐसे वापस जाएंगे, हाँ। कष्ट तो जरूर होगा, हाँ, हाँ। लेकिन वहाँ रास्ते में जो मिलेगा कि अभी तो डब्बा लेकर के गए थे, वैसे क्यों लौट आए, सबको बताओगे कि मास्टर ने बताया, हाँ। और हमको बाहर नहीं जाने दिया। हाँ, सबको समझाओगे, बताओगे, हाँ, ठीक है? हाँ, मास्टर साहब। बाहर जाना बहुत बुरी बात है। हाँ, बात तो तोहार सब सही है। लेकिन तुम जो है शौचालय का जो है, शौचालय में अपने जाओ। अच्छा, और अच्छा। जिससे बता सकते हैं, मतलब सबसे बताओ कि बाहर मत जाओ। अच्छा, मास्टर साहब। इससे बीमारी होता है कि नहीं होता है? हाँ, बीमारी काहे नहीं होती? जब मक्खी जाई साथे साथे आई तो बीमारी तो फैलबे करी। बीमारी होगा। हाँ। इसलिए बाहर मत जाओ और सबको बताओ। अरे ठीक है, अब ना जाबे और का? हाँ, नहीं जाएंगे। अब आज से बिल्कुल प्रण कर लो कि मैं बाहर नहीं जाऊंगा शौच करने। बाहर ठीक है मास्टर साहब, बताए दिहो, बहुत सही बात बताए दिहो है तू। और सबको बताओ ये बात। अच्छा, अच्छा। हाँ। तो ना जाबे और का, ना बाहर जाबे। कोई भी दिखे कि डिब्बा लेकर जा रहा है, उसको समझाओ, बताओ कि बाहर मत जाओ। हाँ, और अपने बच्चों को भी बताइए ये बात। अरे बच्चे सब घरे में हगत हैं। और बच्चों को स्कूल भी भेजो। हाँ, स्कूल तो भेजते हैं, लेकिन खाना मिलता है और पैसा भी मिलता है। और देखिए कि सरकार व्यवस्था किया है कि हर बच्चे को कपड़ा भी मिले, बैग मिलता है, कॉपी किताब मिलता है। अच्छा, अच्छा, ये सब मिलत है? हाँ, हर चीज़ की व्यवस्था है। हाँ। दूध और केला भी मिलता है, स्कूल में बंटता है। लड़कवा जात तो है जानो। हाँ, तो मिलता होगा उसको। हाँ, जात है, कहियो, कहियो स्कूल भेजिए और शौच के लिए बाहर मत जाने दीजिए। अच्छा, नहीं तो शौचे तो वो लड़िका है बहिन, बाहर नाहीं जाए पावत है, घरे में हगत है। हाँ, तो अच्छी बात है। घरे में हग लियत है, और बाहर अबहीं नाहीं जात है, अबहीं नान मुन है सब। हाँ, ठीक है, ठीक है, लेकिन स्कूल? हाँ, स्कूल तो जाते हैं, अब तू पढ़ौते हो, जानत हो कि लड़के कौन मेर हैं हमार, सब कितना तेज है। अरे, बहुत मेहनत से पढ़ाते हैं बच्चों को। हाँ, तब अब तू यही तो तोका हम बढ़िया चुनेन है कि तीन एक मास्टर का हेर के लड़कन से पढ़वाई, लड़कन ठीक है, तो आप डब्बा लेकर के वापस जाओ घर को। मास्टर साहब, अब शौचालय में जाओ। आज निपट जाई, फिर काल देखा जाए। क्या यार, बात नहीं मानना है तुमको? अरे मास्टर साहब, ठीक है यार, अब तू कहा तो वही करब, अब ना जाब बस। हाँ, अब घर को जाइए और वहाँ अपने शौचालय में जाओ। ठीक, ठीक, हाँ, ठीक है, जाओ, वापिस जाओ। जाई थे, जाई थे, मास्टरे कहा मानी। मास्टर लोग नीके बतइहैं, खराब तो बतइहैं ना। नमस्कार दोस्तों, हमारे वीडियो बनाने का मकसद ये है कि जो शौचालय, मास्टर साहब जी बताइए आप। बताना यही है कि जो घर घर में शौचालय सबके बना है, सब लोग अपने शौचालय का इस्तेमाल करें, सब लोग शौचालय में जाएं और अपने बच्चों को भी बताएं शौचालय में जाने के लिए। और बाहर खुले में जाना अच्छी बात नहीं है। ये बस हम लोगों का मकसद यही है, आप लोगों तक जो है, आप लोगों को बताना है कि शौचालय जो है, खुले में जाना बुरी बात है। और शौचालय घर घर में बना है और हर ग्राम सभा में सरकार ने बनवा दिया है, जो है कि आप लोग उसका भी प्रयोग कर सकते हैं और अपने बच्चों को और घर की औरतों को बाहर जाने से रोकिए और सबको रोकिए, सबको बताइए, समझाइए। हम लोगों के हाँ, तो मास्टर साहब के बताने का मकसद यह है कि आप लोग मतलब घर में जो लेटरिन बनी है उसका यूज करें, या फिर मतलब ग्राम मौजा में जहाँ कहीं भी एक लेटरिन मतलब सामुदायिक शौचालय बनवाया गया है, सुलभ शौचालय। सुलभ शौचालय, तो आप लोग उसका भी इस्तेमाल करें, लेकिन मतलब बाहर गंदगी मत फैलाएं, खेत पात में मत जाएं और मैदान शौचालय में ही। और हाँ दोस्तों, वीडियो अगर अच्छी लगे हो तो वीडियो को लाइक करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करें, ताकि आने वाला हर वीडियो आप लोगों तक पहुँचता रहे। और अगले वीडियो में फिर मिलेंगे, तब तक के लिए जय हिंद। जय हिंद।